उठ गए भैया। महाराज की जय हो। महाराज की जय। महाराज रावण तुम्हें बुलाए हैं। रावण बुलाए? हाँ, बहुत परेशानी में है। अबे तक सेनापति एक्को आए ना हमरे लगे, कोनो सूचना ना मिली अबे हमें। महाराज लंकपति की जय। जय हो। जय हो, जय हो। महाराज लंकेश की जय हो। जय हो, जय हो। का हाल समाचार यह है? महाराज। हाँ। मेघनाथ का टिकट कटिगा। टिकट कट गया? हाँ। हाँ। अरे साफ साफ बताओ का भा? निपुरि गए। आय? निपुरि गए। का भा? अरे साफ साफ बताओ बा हमका। मरि गए। मर गए? अरे, बड़ा दुख बा। तो बताओ कैसे होई? अब तो बचन हम अकेल। अरे महाराज, एक जने तोहार भाई जौन कुंभकर्ण है। तो उनका जगाओ वगाओ भाई, उनका बुलाओ, कह दिया कि जौन है तोरे भाई करा बुलावत हैं। उनका सबसे ज्यादा दिक्कत रहा, जगबे नहीं करते जल्दी, आ जाए दो चार लात खींच खींच मारी उनका अब्बे हम। अरे चाहे जैसे जगाओ, ओका जगाओ। ए भैया। हाँ। दो चार ठोर भंगोटा तूरा तो सही सही। चला फिर जगाए के आई। हाँ, चला फिर। जाते ही महाराज। महाराज लंकेश की। जय हो। महाराज। हाँ, बताओ। गुटको खाए के पैसा ना, गुटको खाए के पैसा दे देते आप। भगवान, तोरे गुटखा खाए के पैसा ना है तोरे? नहीं। ए सेनापति। हाँ, महाराज। यस करा कि इनका गुटखा खाए के पैसा दे दिया, तोरे लगे है? पैसा हमारे लगे कहाँ है? तोरे लगे ना है ना? अरे रहन लोग गिर गए। चला पहले उनका उठाए के आओ, ओकरे बाद खाए गुटखा सुटखा जौन खाए कोई। केवन महाराज है भिखारी नहीं, हाँ नाम है लंकापति, एकदम भिखारिन पति है। जान मार, मार, मार। उठा, उठा, उठा। ऐसे मरबा, चला जाए। हम कहते तो लेके इतना ना है ना, तो गुटखा खाए भरे ना है ना। अबहिन तो एक्के जने निपुरा है, महू निपुर जाब ना, तुहू निपुर जाबा साथे साथे। राजा रावण के रहते तुहें कुछ होए ना जानता, हाँ। बतावत सोने के लंका है। है, 1 रुपया ना, ना गुटखा खाए के पैसा नहीं। अबे तू हमरे भाई करा जनता ना तू। परा हुइहैं कहूँ मुर्दा सुसुआत हुइहैं, खूब सही जानी थी। तू पहले उनका उठाओबा, उनके बाहुबल का तू जनबे नहीं करते। ठीक है, आज जाते ही देखब उनके बाहुबल कितना बड़ा है। हाँ, उठाओ, जाओ उठाओ, उठा के आओ। चला भैया, मर गया जिंदा। यह देखा भैया, जगाओ इनका भाई, जगाओ, ये जाना है, पहले निपुर गा है। अरे रे, घुसियर दिया बल्लमवा धई के ना उठाए तो। ये सालते हैं ना यार। ए भैया, एक काम करा, पहले इनका लाओ कुछ खाए पिए के दिया भाई। का दे इनका? अरे कुछ लावा हुआ दिया, खाए पिए तबे। का दी, गुटखा दी? हाँ, लाओ कुछ दिया। का दी यार? अरे लाया ना यार, इनका खाए पिए तमाकू वमाकू ना खा। अरे भैया, इनका कुछ खवाओ पियाओ ला लायक भाई, तमाकू वमाकू बनाए के दिया खाए। रुक जा, तब भैया बनावत है। नहीं यार, लावा हा कुछ ना यार। देखा, नमकीन नमकीन लाओ। लिया, दिया हुरत उठी है। उठावत है, इसे उठा दे। ए, रुक बा यार, लिया दिया का सब खाए वाए है। दिया हुरन खूब। अब्बे महक लागे, खुदे उठी हैं। हम ना उठी हैं, धई के टिहुनवा घुमरिया दहा पेटवा में धई के। बड़ी देर लागे, का बात यह है? इसे कोनो समाचार ना मिलता है सब कहानी। भाई हमार उठिस कि ना उठिस? कहानी मदिरा पान के जुगाड़ करे हैं कि ना किए हैं? कहानी ठेका खुला है कि ना खुला है, नहीं तो दो चार 10 शीशी लाई के पिए तो, तब तो उठबे करते हैं। समाचार नहीं मिलता है। ये बड़ी दिक्कत बन गया है। अब जान लिया, हमरे लंका पे परलय आ चुकी है। अगर भाई हमार साथ न दीस, तो पक्का है हमार लंका विनाश की ओर चला जाए। महाराज लंकेश की जय हो। उठत उठत नान महाराज। अरे हम कहते हाथी वाथी मंगवाया कि ना मंगवाया? सब मंगवा के सब चढ़वा देन हाथी घोड़ा, तब वो उठत ना, हमें ना लगा तो उन्होंने पूरी गए। अख्तर वाली घोड़िया? वो तो बेच ले पहले, नहीं वो चढ़वा दीत लाई के। क्यों, प्रधान वाली जेसीबी मंगा रहे हैं, ना मंगा रहे हैं? वो नरेगा में गया है माटी खोदे। कैसे उठे भाई, बड़ी दिक्कत बन गया है। और केहू जेसीबी ना है ना? और केहू तो ना नहीं है जान पहचान में। सेव संतरा फल वल खवाए कि ना खवाए? हाँ, सब कुछ खवाए, नमकीन नमकीन सब कुछ खवाए दे। और भंगिया? भांग वांग सब कुछ खवाए दे, कुछ बचा ना है ना। बीड़ी से गांजा मांग लाए होते हैं। गांजा देखा तही सब यही ठैया है कि उस मांग के पियाए दिया तही फिर। हाँ, देखा, उठाओ, उनको जुगाड़ लगाओ, जा जल्दी करा, देर ना करा, आफत ही आई है हमरे ऊपर, जानता। लाओ भाई, जौन बचा हुआ है, चाय नमकीन का खाओ पियाओ, उठाओ, कोनो जतन लेके चली। वहाँ लंकेश के हालत खराब है। हाँ भैया, लेके आओ जल्दी। एक तमाकू खवा दी। अरे उठबो भैया। तमकुइया बनाई यार। उठा भैया, तू तो भाई बहुत गहरी नींद में सोत रहा। लाओ भाई, तमाकू माकू खवाओ इनका भाई, उठाए कौनो बीच से। हाँ, खाओ भाई। गुटखा वो खाओ इनका, गुटखा खाओ। अब वह नमकीनिया इनका सुंघाओ, उठाए भाई। हे, गुटखा कसर कइ दिस। जाग ना है महाराज, साइड हो जा। महाराज की जय हो। महाराज की जय हो। जय महाराज की जय हो। महाराज, महाराज, रावण तुम्हें बुलाए हैं। रावण बुलाए हैं? हाँ, बहुत परेशानी में है। हमारे भाई इसलिए, किस लिए बुलाए हैं? अरे, बहुत परेशानी में है, उनके ऊपर बहुत आफत यह है। चल के देख रहे हैं। हाँ, चला महाराज, उठा, उठा, खाया पिया बाद में, बहुत परेशानी में आया, 4-5 दिन हो गए, उन्हों खाना पानी छोड़ दे हैं। ले आओ, मुँह महाराज खा दिया, मुँह चार बार से नहीं मिले। हाँ, ले आओ। ले। हाँ, तेज करत का करे, जल्दी होबे करी। नहीं मजा। मजा आएगा। मजा आएगा महाराज। अब ना सोए ली? नहीं, सोए लेबा ना, महाराज कहे हैं, तलोरिया काट डालब गटइये। हमार आपन थोरो काट नहीं है। हाँ। लेकिन चला अब। चली? हाँ, चला। गुटखा खवा दे, चली। हाँ, भैया, गुटखा खाओ भाई। एक कैठी? अरे, खाते पूरा बड़ा हो जाएगा भाई, खा लिया, खा लिया महाराज, सब खा लिया। महाराज। चला। महाराज की। एमन उ रहा थे, रहा दिया खाए के, एमन बेकार हो जात दांत, एका नहीं खाए के चाहिए महाराज हर का। चला, उठा। चला, उठवा बा तो। चला, उठाओ भाई। ना, वो जाना है महाराज यार। उठाओ। हाँ यार, कितना वजन होइगा महाराज, तू तो अपनो ना उठाता है, ना हम सबका हम तू डारता है। का खा के गुटखा खाए बड़। उठाओ भाई। भाई, बड़ी गतिया है। दहिया तो नरमाई हमार खुदे भाई। चला। ना पाए। चला अब इनका महाराज रावण के पास लेके। एक ठे डायलॉग बोल दी, सुनबा? हाँ महाराज, कौन डायलॉग है बोला? हाथ पैर दुबला पतला। हाँ। पेट जबरदंग। हाँ। पंपापुर का रहने वाला, मेरा नाम हुरदंग। वाह महाराज, वाह, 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 का बात है, का बात है। चलो। लेकिन महाराज चला। हाँ। हाँ, बहुत हालत गंभीर ही है। शीशिया न मिले? महाराज पहले चला महाराज के लगे, ठेका बंद है महाराज। ठेका बंद है सही। चलो ठीक है। प्रणाम भ्राताश्री। कहो, कैसे याद किया? याद भैया ऐसे कहेन कि हमरे ऊपर आफत आई चुकी है और मेघनाथ के वध हो चुका बा। अब का? मेघनाथ के वध होइगा? तो तू तो 6 महीना परे रहा, उठते ना रहा, तुम्हें का मालूम कितना कितना हम कष्ट झेलेन। मेघनाथ मारा गए, आज उनके ना रहे पे लंका सून लागत है, यही वजह से तुम्हें उठावा गवा। महाराज उठावत रहन, दो दाँव हम पटक दे हैं। चोटाने तो ना है? अरे यार, लाग गा गांठी वांठी। चला पैसा दे, रहेंगे डॉक्टर के दवाई कराई लो। ठीक है महाराज। ठीक, फूट फाट गया है। तोरो फूट फाट गया है? तो? चला तुम्हें पैसा दे दे भाई। हाँ, गोड़वा टूट गया महाराज। चला ओके फ्रैक्चर जुड़वा दे हुआ। तैयारी करन जाए, पहले गोड़ फोड़ा ले। ठीक है महाराज। हाँ, उठ, आराम हो जाए, लेकिन मौके पे साथ दिया। तो हाँ भैया, आफत ये आई गया है और रामचंद्र जी आवा है युद्ध की ताईं लंका में हल चुका बाटे। काहे का? हम हर लावा नहीं, सीता का। सीता का हर लाया? साक्षात लक्ष्मी का हर लाया? कितना बड़ा गुनाह कर डारा तू। तुम्हें जौन आज्ञा दीन जाती है, वो आज्ञा अपन पालन कर। गुनाह ना है मालिक, पापी हैं। खामोश। तो खरगोश नहीं बतउबा कि खामोश। तो तुम्हें युद्ध पे जाए के पड़ी। युद्ध पे तो हम चला जाए सकी थी, लेकिन पर यहाँ पे हमारा मन ना कहता है। तो तू का सोचता, हमार प्राण पहले चला जाए, बड़ा भाई होके प्राण पहले चला जाए हमार? आपकी बात सब ठीक है। तो तुम्हें कौन संकोच है, बताओ। हम वहाँ पे जाएंगे तो खाली हाथ वापस नहीं आएंगे, मर जाएंगे वहाँ पे। तो तू सोचता बड़ा भाई मारा जाए? चलो ठीक है, फिर हम जा रहे हैं, लेकिन हम दोबारा लौट के नहीं आएंगे। अरे ऐसे असगुन बात ना बोला, हम तुम्हें आयुष्मान के आशीर्वाद देते हैं। चलो ठीक है। महाराज, इनके ना उतना जाई बांस वांस काटी। अरे अबे लड़ाई ना है भाई, और तू पहले गलत सोचत है, हे भगवान। अरे बसवा काटे में समय लागे ना। तो सबही पहले युद्ध करा, पहले इंतजाम करबा तो हम का जीतबे? सब शुद्ध हो। ना जाबे युद्ध पर तो भाई? नहीं जाबे महाराज। जाबे। जा अपने लेकिन आगे रहिए, पीछे हम सबही जाबे। चला ठीक है, इनका कम बाहुबली ना जाना। जा भ्राताश्री, फिर जा। चला। इनका सबको सेनापति के लेके जा। जाते हैं महाराज लंकेश की। जय हो। प्रणाम। सदा खुशी रहो। महाराज लंकेश की। जय हो। कहाँ गए भैया ये सब? लागत भाग गए का चोराई के? भाग गए, हमें लागत है सब ऐसे हैं गफट। हाँ। भाग, हाँ, हमें तो का करे जी? चला भैया, अपने सब भाग चले, नहीं अपने सब मार डावा जावा जाए। नहीं, वो तो निपुर जइहें, इन्हों हमें लागत निपुर जइहें, डर के मारा भाग गए, अपनो सब चला भाग चली। चला। हाँ, ये भले महा, उन्हों मर गए, उन्हों मर गए, अब अपने सब चला घरे भाग चली। हाँ। मारे। अपने सबके बांस वांस काटा जी अपने सब। सही बात है।